तो दिमाग खराब बाटे। दिमाग तोहार खराब है, मारब इतना ना तो वहीं भुला गया। तू मारबू हमका? मारब ना। तू मारबू? ये ना भी हम तो कहते मारपीट तगड़े कइ ले जा। ऐसे ना चाहो, जमीन लिखाए, पेड़ ना लिखाए। हम मारा। हो बतावा था। हम मारा, हम मारा। हट गया भी। मारा यार। हट गया। मारा। ना, ठीक हो ना परे। बहुत मारत रहू, बहुत। भेरनी में इतना खर होइ गया है, एक जने कहित लाइक उचरवाए ला और मार दी सल्फर और डाई, तो सही होइ गया। लेकिन उनका कहि द्या घूमे के बस दिन भर, चार ठे लोग खप आए जइहैं, दिन भर घूमे के कहि द्या, हमहीं चली सब करी, धान लगावे के लेट होता है, सबके लाग गए तो जाना हम लगाउब बाद में। इतना खरा है मामा, दिमागो नहीं काम करता है। अकेल उचारी चली बने उतो जाए के, हम इनको जाए के पड़े, अब उनके पता ना रहे कहाँ, जना हमरे न खवाई गया। हाँ। का हुआ अनुपम भाई, हियाँ का करता है? देखत ना यहाँ का करता ही? यार, तोहरे बेहनी में अबकी खर बहुत होइ गया ना। यार, खरा होइ गया, बेकार होइ गया भाई। हम तो कहत है, उ लाइक मार देता, जौन इसका सब जर गया था यार, घासी ओस गया। काव कहत है नौका? नीरो 71? मीरा 71, हाँ, उहै, उहै। अरे यार, लगावे क्या भैया, धान का करब जराए के? अच्छा, हम तो कहे तोहका बता दी यार, तोहार फायदे में। अरे यार, अबकी तो है उ जौन चकरोटो वाली कोइवा है। हाँ, का भा? बहुत फरी है यार, एकदम इतनी फरी है भाई साहब ना, डरिया वैसे टूट टूट गिर गया था। अब ओका तो हमहू के पता बा, हमके कोनो नई बात बतावा जाए हम। नई बात नहीं, अबकी कोइया सुनबे, बैठबे, कहाँ भागा? कमवा करत रही, वैसे बतलात ही। अरे यार, पहले बतला, गोली मारा। कहत है, अबकी जानता कोइया कितने में बिचात गया है? का भाव? अरे, अबकी 300-350 रुपया किलो। हाँ, हमका पता ही ना है। तो का पता रहे, घरे में घुसुरा रहबे, जौन आटे कुछ पता नहीं रहे। और उ जौन मच्छड़वा है, देखबे दिनों रतिया वही महुआ के तीरे तोहरे बैठ के जौन आ कोइया बीनत है। बीनत है तो बाँटत हो यार। बाँटत, अच्छा, ई बतावा कितना पाए है बाँटत तो? हमका ना पता, हम घरे ना देखे एको दिन। एको ना देता है, उ जनते ना, इतने में फरा है, सही फायदा उहे उठौते है, दिनों रतिया वहीं रहत है। तो का करी हम? का करबे का, हम तो होइत इतने में ना जाइत, ओका लग्गा उग्गा ला खिलाए ला आई, सब कोई हुए पीट ले आइत है। कहत तो सही है यार। हम बतिया सही करित पर केहू हमार बतिया मनते ना है। तो ऐसा करा ना, चला हिरवा ला, तुहूँ दे दे भूमि आधा एक। ए भाई, देखा, हम जात तो हो जाए लफड़ा, समझा करा। उनसी मच्छर से माँ कम जमत, जनते है, तो ओका ही तैयार ही बतावे, एका कोई ये इतने में है, एका काम कइ ले तुरंत। चला ठीक है, चला, चला बता, वो हिलवाए ला, आधा दे दे तुहूँ के यार। अरे यार, वह जानते हैं, फिर हमार तो है, फिर खटकी खटका हुए मजा थोड़ी है यार। अरे रहा वही बिना का, हम हिलाउब ना। चला ठीक है, इतना जिद करता, चला चलते भाई, पर देखा हमारे नाम एक पैसा के ना होवे के चाहिए, नहीं सब चीज बताए हैं, ये हैं। तोहार नाम बिल्कुल ना है यार। चला ठीक है। हमारे पेड़ा हमसे मतलब आए कि तोसी? चला ठीक है फिर। चला चली फिर आज हिलाएं ले, ठीक है? चलते हैं ना। यार हम तो कहत रहे हमका रहाइन देता, तू जाता तो लगता यार। अरे यार हम हिलावत रहब, तू बिने ना। नाही यार, उचित नाही ना हमारे जाब। का हो अनुपम भाई? बतावा। कैसे लग्गा उग्गा लग चला जाता है यार तू? लग्गा लग नहीं जाई। अरे कहाँ जाता है बताओ तो? कोइया हिलाव जाते हैं। अपने केम दूसरे केम? अपने केम। कब पाक गया है ज्यादा का? हाँ यार। ठीक है, जा। जा भाई, ठीक ठाक है? हाँ, बढ़िया है सब। कहो प्रेम, तू जाता का? अरे यार, जात ना रहे, जबरदस्ती लिया जाता है। इनका बिना बिना लिया जाता है ना। कब से तू ये सब काम करे लगा यार? अरे जानता है, हम लोग का भड़काए है ये। कोइया बहुत महंग हो गया, तोका ना पता का? जा, जा भाई, फिर जा तोड़ ले। आवा। चलता ही मऊआ। चल। का हो सूरज भाई, का करता मोबाइलिया में यार? कुछ नहीं, बस ऐसे बैठा है। तो हियाँ बैठा, तोरे के हम कोइया हिला लेता है। के है हिला लेता है? अनुपम और प्रेम। रुका तो बताई थे। जा नहीं, सब बचे ना कोई है। बिना रो, बिना रो, बिना रो भाई, नहीं गिरता, बिना रो भाई। जल्दी ले बिना। बिना तो हाँ? हाँ। बिन ले जल्दी, बिना जल्दी। तही, का करता है? का करता है तू, आय? का करते देखात ना है ना? का करे तू लग्गिया, का करे लगाए बाटू हम? हाँ, ऐसे ना का? कहाँ से है तो आई? कैसे ना नहीं से? तू आ बतावा, पेड़े का हम खरीद ली नहीं तोरे बाबू से? खरीद ना, सब ले बाटे, हमसे ना खरीदे। जाए के पूछ ले अपने बाबू से, दारू पिए बैठे रहे ना, नहीं से लीन है। हाँ भाई। आवत बा। अरे हो, फोन तो उसी फोन से का मतलब बा? अरे हमके बताइ दी, सुनात ना होए। तू बिना का बिनबे, पहले बाबू के लगे अपने जा। बाबू के लगे ना जा, रोज ले गया था, आधा बांटा था। अरे तो यार, पेड़ हम खरीद ले रहे तो पूरे ले जा, का करे आधा? हम ना मानब अबे, हम ना। रोज रोज बिन लेता हाथ का करी, हम ना हिलाई। कोइया 350 है, बताओ। इतनी महंग कोइया बा, एको दिन देत है? का बा है? कुछ ना भैया, हम इनका बतावत है यार, और कुछ ना है, कुछ ना। अरे तो लाल कई दे, बता देत है। का बिनबे? हमका ना पता है बे, तू लिखाया, ठीक है ना, पेड़ हमारे। तो बिनब। तोका नहीं पता है, तो कोइया ना बिनबे जब तक पता ना होइए। तो हमका कागज दिखावा। कहो भैया, पेड़ के बैनामा होत का? तो होत नहीं, होत ना भाई, देब खाए भरे का। कहाँ होत है? जमीनी के होत, पेड़ के ना होत। तो दिमाग खराब बाटे। दिमाग तोहार खराब है भाई, मारब इतना ना तो वहीं भुला गया बे। तू मारबू हमका? मारब ना। तू मारबू? ये ना बिना। हम तो कहते मारपीट तगड़े कर ले जा। ऐसे ना चाहो। तो ठेल देबो, मुँह चला जाबे। दिमाग ना खराब करा, रुका। इस तरह तू ना मनबे। ऐसे ना माने, मोबाइलिया छोड़ ले भाई तो है। एक हाथ देब भाई खींच के। बुलाओ, के का बुलाओ, हम तू कमजोर पड़ता, तोका कहते मारे का भाई अकेल पड़ जाबे। हेलो। हाँ गजोधर। अरे महुआ पेड़ तरे आओ, बताई यार, जल्दी आवा। ये ना मनबे तू। आवे दे। गजोधर के बुला लिया हो। हाँ? आवे दे, बताइए भाई, काहे के बुला ले नहीं? तो हमार कुछ ना, हम तो देखत रहे, देख, अबे देखत। तू देखत रहे ना? हाँ। सारी झगड़ा फसाद तू ही ने है। नहीं। का बाटे? का बा? या, कोइया सारी बिन लेता है, मारता है उल्टा दाएं। कहो। का कोइया हमारे बिनब ने? अरे तोहका पता नहीं ना? का पता रहे? बेचे हैं तोहरे बाबू। जमीन लिखा है, पेड़ नहीं लिखा है। हम मारा। नहीं होत बतावा था। हम मारा, हम मारा। मारा यार। हट मारा। ना ठीक हो ना परे। बहुत मारत रहू, बहुत। पहले कान तो करा, कौआ खेदा करा। पेड़वा हमारे यहाँ जमीन ये लिखा है, ठीक है ना? अपने पास पूछ नहीं पाया तू? का पूछी? का पूछी? लिखा हुआ है, ठीक है ना? अरे, ऐसे भाई फंसा, खींचे में ना, ये भी मनई। तो बहुत मारते। का मारते? कुछ ना। खींचे में भाई। आज डंडा मारा भाई तोका, लंगड़े हो जाबे, इहो जान ले। अरे शांत रहा, चला गा बाया। अरे कैसे बिनिहै? अब हमका गरमात है। उनका गरमात ही। वो बिनिया में हुआ, वो कुछ नहीं। अरे अब ना बिने, डराई गया है। हाँ तो जाए दिया। हमू दिखाए पड़े तो हाथ गोड़ थमकिया देब हम। अरे तू हला खाइए, तो खुदे न समकिया जाए। कुछ नहीं, आवे ला ले।